कहा सुने प्रधान की आज कंजूसी मेला लाग बा। चलत ही आज महू उनका कंजूसी देखी। का हो प्रधान, त कहाँ कंजूसी मेला लगवाए है? हाँ भैया, बहुत बड़ा आज कंजूसी मेला है। तू लगवाए है? हाँ, हाँ। पहिले आपन खुदे देखत ही एक बीते से ज्यादा चड्ढा फाट बा। पहिले तू आपन एक चड्ढा सिया लेता, नवा चड्ढा ले लेते, तो दूसरे के जवन है मेला करावते तू। हमें दुनिया के देख रेख करे के बा, हमें अब एका ना देखे, हम गाँव में देखे चाहते हैं कितना हाँ, गाँव वाले तोहार आवे सामान देखें, सामान देखें। हाँ यार, प्रधान बेइज्जती करावत है यार। का यार? इनका भेज दा, अपन बेइज्जती जिन करावा यार। यहाँ तो पूरे गाँव बेइज्जती हो, अब जाई पूरे गाँव में हल्ला करेंगे। ए, ते ये सतौ मनई आई एहन कंजूसे को लड़ाई। अब का करबो, हल्ला के बात तब आई है ना। अब पता ना है। इनका भेजा जल्दी जाए यहाँ से। अब भाई लुकिए या फिर एक नकली। असली है भैया। यकीन न होई ना तो कहाँ दिखाई बहन। हमका तो लागत नकली है। बात तो छेद करे, एक कट जाए। हाँ। वैसे दिखाता हूँ जे बंदूकिए लीने हैं। हल्के में जिन ले है। हाँ, हाँ, देखत ही। देखत ही, जौन धोखे से खड़ा है, कौनो काम के धाम के। अब तो कहाँ के मनई है यार, बेइज्जती अब भाई, कहाँ था यार, भगावा राजू? जानत नहीं सब का मनई क्या दुआरे जिन बोलावा करा? जानत नहीं का हमका? समझा दे। सुना तो यार, प्रधान की कंपटीशन है कंजूसे की। हाँ, हम ही जीते। अरे हम जीते। हम जीते। हम जीते। चला प्रधान की दिखाई, चला। पहले हम जीते। आ गया भैया, तो कंजूस हो गया। वो अपने गाँव खाली चार कंजूस हैं ना। हाँ, यही चप्पल है, भाई। पूरे गाँव में डुग्गी सब कहीं पिटान रहन भैया। हाँ, हाँ, पिटान। सबको पता रहा ना? हाँ। चारे जने बचा है कंजूस ऐसे। हाँ, हाँ, चारे जने। अच्छा। अरे भैया। हाँ। डुग्गी सब पिटवारा सब आई गए? हाँ प्रधान, पूरे गाँव में तो डुग्गी करा दे रहे, लेकिन अपने ही देखे तो ये चारे दलिद्र आई हैं। सारे दलिद्र बचे ही हैं। हाँ, और सब हम जानते हैं अमीर हो गए हैं अब। मंत्री तब इनकर से के कंपटीशन देखा जाए फिर? हाँ, हाँ, बुलावा देखा है। अच्छा, तो पहले तो पूछे ही पड़े ना कि एकर कौन कंजूसी है। इन्हीं को बुलाइए पहले। हाँ, नहीं बुलावा। आओ भैया, अपन नाम बतावा। नाम बतावा। रगड़े कंजूसर है। भैया, आवा बैठे है कुर्सी पे, अपन अरे कंजूसर। प्रधान, तोरे आगे मार कौन बड़ी औकात है कुर्सी पे बैठे के? हाँ, हाँ, हाँ। हाँ। तब बैठा, अपन देखावा, प्रदर्शन करा फिर कंजूसर के, कौन कंजूसर है तू? रोटी खाई लेबे तब बतउबो का? हाँ, हाँ। हमार भी आदत है खाई। अच्छा, अच्छा। रोटी खाए कंजूसी बनाउबो, बताउबो। रोटी का नहा देबो कि महका देबो? अरे ये हमार आदत ये है। ये हम खाई। अच्छा, अच्छा। खाई ले रोटी? हाँ। अच्छा, अच्छा। तो मतलब सुरती में तोहार कंजूसी? हाँ, हमार सुरती में कंजूसी है। अच्छा, अच्छा। और कौनो कंजूसी के प्रदर्शन बताउबो? और का बताई? जौन कुर्तो देखा था ना, दादा के परदादा कई पीढ़ी पीछे पहिरत रहे ना, ये मऊ पहिरत चलावत है। दकनी के बारात कई चुके पहिर के। मतलब बहुत बड़ा कंजूस है हमें लागत ना। एक तो है गाड़ी में अंगुरी डाल सूंघ के रख दे है ना। हाँ, बात तो सही कहते हैं। तो कंजूस ना होए। चलो भैया, यही पे बस ना। मतलब ये सूट सूंघ के धरत है ना? हाँ। अब कुर्ता कम से कम छह पीढ़ी पीछे वाला पहने थे। हाँ। अच्छा, चला अब चला बैठे तू। अब है निर्णय करी कि बात ये सबसे बड़ा कंजूस। चला भैया, तू आवा हो, तू अपन कंजूसी बतावा। आवा भैया, आवा, तोरो देख ली। हमार नाम प्रधान बुझे कंजूस है। अच्छा, अच्छा। अच्छा, अपन कंजूसी दिखावा, फिर कैसे दिखाउबे? तोहार कौन कंजूसी है? कहो प्रधान। कहो। तो यार, तोहार हमार नाम बुझे कंजूस है, लेकिन गटइया हाथों में देखत है, कहियो माला वाला लटकाए बाटे। ई कंजूसी के मतलब प्रमाण देत है ना, ये सब बड़ा कंजूस है। के भाई बीड़ी धइ लिया? ये प्रधान, जब आजा हमरे दादा परदादा पियत रहेन, हाँ। यही जब नई बनी रहे सुंदरपुरी। अच्छा, कंपनी के? हाँ, तब सबे तक ले चलत बा। अब हम तकले चलावत है, ई समय से रगड़ के धइ लिए। सुंदर पानी कंपनी में तोहर दादा रहे ना? हाँ। सबके बंडल है? हाँ। बाप रे, बहुत पुरान यार, मतलब कंजूस है नहीं हो। दुगना सूँघ लेते ना बीड़ी के, नशा हो गया। अच्छा, अच्छा। चला, एनहू वाला रिकॉर्ड के है, हाँ? चला भैया जा, अब उनका आगे वाले देखी। चला भैया, आओ, तोहरो देख लिया जाए। तो हम अपने कंजूसी के प्रदर्शन करा, देखा जाए। प्रधान, बैठ के बताई, खड़ा होके बताई? नहीं, बैठ के बताओ तो ठीक बा। प्रधान, ई बुरा देखता है। हम सिर्फ चाट लेते हैं और ई पनिये देखता, दुई बूंद देखता, 2 साल चली। लागत मुसवा नीचे से काट दे का। हाँ, काट दे प्रधान, तब देखता है, दो चार बूंद बा बस। इतना में 2-4 साल चली। और बुरा हमार दादा परदादा इतना बड़ा रहा है। अच्छा। चाटत चाटत सब दूध कर दिए। इतना ले जाके बचाए। इतना बचाए। अबे कितना दिन चल जाए? 2-4 पुश्त और चली। 2-4 पुश्त? हाँ, ये भी। मतलब ये काफी बड़ा वो है ना। देखत ना ये यार, इतना बड़ा गुड़ा, इतना बड़ा कखनो गया है। ये गुड़ा पानी पिए था खाली? बस ऐसे चाट के पानी पी ले। अरे खड़ा हुआ। गुड़े कितना बड़ा है भाई, यहाँ प्रधान है। हाँ, वो गुड़े कितना बड़ा है, ना गुड़े ना बड़ा। गुड़ चाट पानी पिए हैं, तबे हमें लागत वो दहिये वैसे मतलब बनी है। हाँ, देखना, लावा फूटी जाता है। जिन बोला प्रधान। हाँ, नहीं, दहिये अरे, हो गया, बरवा रोज पानी पिए तो चटा यार, तो कहा था गुड़ चाट पानी पिए, तो एक बरवा रोज इसे लागत, देखो, आईब्रो करा चाहिए यहाँ पे। अरे, तो आईब्रो कराबे करेंगे। चला। जाई प्रधान बैठी? हाँ, बैठे। जानते हैं प्रधान? हाँ? गुड़े तो इनका राजा बाबा चाटत चाटत मर गए। ना जानते हैं? इतना वजन गुड़े रहा ना। गुड़े ते, गुड़े सतवे वैसे हो जाते हैं। गुड़े सतवे पता लागत है वजन गुड़े रहते के ठेलिए वाली लाद के लेके आप प्रधान के लगे दिखावे भी तो। ये बेचारू बताओ, देखा मुँह सुखान भी, ये बताओ, ये सब कुल पानी पी चलावत है। देखा, ऐसे अबे, ऐसे ना मतलब धरती बाटे के बताओ, गुड़े पानी से जिंदगी चलत है, ऐसे ना कंजूस है। ये बतावत ताई तो का, एक नहीं आते तो मतलब ओका चार का अपन चला, अब देखित फैसला करित भाई, अभी देख लेत के एमन सबसे तगड़ा कंजूस। चल भैया, आओ तो हम अपन प्रदर्शनी देखावा। महाराज, ओ, प्रधान, पनिये मंगावा। हैं? पनिये। पानी मंगाई? पानी बुड़ के मारबा का? अरे, खाब तो पानी न पी गया। ए भैया, अरे एक बाल्टी पानी लेते, देखिए काव देखावत हन पानी में। तू राजू पानी खाते कंजूसी। अरे मंगावत ही। हाँ, मंगावा। ला प्रधान। वहीं धरा, वहीं देखा का करत हन। इनमें तो राजू ज्यादा पानी है ना इनमें। ए, तोरे पी भरे के बाद नहीं आए। हाँ, मीठ चला। मीठ लग गए? बस इतना बहुत है। हाँ। होई गया। होई गया? पी ले के? ऐसे न पी के चला आवत है जिंदगी भर। जानता है, बतासा कब का है? मजे पहले का है, 5 साल के। अरे, हमरे बाबू अब खास पीत रहे। अब देखा, मार लड़के न की हूँ। बाबू जेठ रहा का तू? नहीं। 5-6 साल में कौन बार बाबू इतना बड़ा हो गया? दादा बियाह है का है, वो पाहुन बाहर है ना, अभी तक रखे हैं उनको। अच्छा, अच्छा, पाहुन मिले रहा का? हाँ। पहले बतासे, पुराने जमाने में बतासे चलता ही रहा। अब चले हमने बेटो टोक लगे। ना रखे रहो बेटो तो बियाह कर अपन दे दे, हम झपी में बनाई। मारी ज्यादा खा देना है। हाँ, खा जी, न नून से गल जाबे देखत है। अब गला दिखाते हैं, ओकर खा लेबे तो और गल जाबे। ठीक, ठीक। जान ले प्रधान, ई मामूली बतासा ना होई। एका एक मारी छुक ना करी। गोदी ले रही, छुई तो गल जाए। हाँ, ये सही कहत है। हाँ। गोदिये में सेट तो कह रहे हैं। नहीं, हमरे दादा परदादा करे रहे। तब चली तब आई। चले आओ। हाँ। तो मान ले ना, सबसे बड़ा कंजूस हम ही। ये तो बा, सबसे बड़ा दलिद्र तो ही नहीं है, एकर मानते ही। हाँ। सबसे बड़ा कंजूस में दलिद्र में तो ही नहीं है। तोसे बड़ा दलिद्र तो मुश्किल बा। जाना बचवा? हाँ। अरे कि बतासवा हमरे के लगे से देखाउ त कैसन बा उ बतासवा। देखे ना यहाँ। दिखावत है। अखिए में जिन पेल देहा, नाहीं त नवा काना बनाइ देबे तू हमें। और देखा छून जाए न गल जाए। अरे, यही मारे हम ना छुअत है, तोके छुआई देबे। तब मान लिया ना, अब इनामो दे हमाई, इनामो का देते हैं? इनामवा तो का सारे मार वहीं पीछे जूता सारे जो नहीं इनाम लेते हैं ससुर। देखते हैं हमार, तोसे बड़ा कंजूस है ससुर। बहुत पुराना हम यही के मारा कंपटीशन धरे देखे चाहत रहे कि हमहू से बड़ा कौनो कंजूस है। ससुर जो ना है, निकारा फिकारा पैसा ससुर हम उठाई ले तो चल ससुर इन्हें। भाग सारे। ए, चल बे। झूठा क्या है इनके लगे? तू ससुर हो, इन लत्ता के साथे लत्ता ही रहा बे, ना चला अब। जानता ही नहीं, अरे इतना बड़ा कंजूस है, आने वाला अपन बंदूकिया अपने गाड़ी में डाल के वहीं नौकरी कर जा। हाँ सर, सारे ना, यही नाम ले सारे। लेकिन इन्हें एक साथे में सार हमार वो चला गया, लड़कवो का बताइए, इन्हें सारे कंजूस। अरे राम हो, का बताइए।